भैया, हम संवाददाता चिरौंजी लाल आप सबके बल्लम चौके न्यूज में स्वागत और अभिनंदन करता ही। जैसे आप देखत हैं, आज हम पहुंच गया ही महुआ वन में और हियाँ खबर आवत गया है कि बल्लम चौके एक औरत भाग गया भैया, ब्रेकिंग न्यूज आवत गया है। अब पहुँचते मान खबर मिली है हमका, तो आप सबका हम ऐसी रूबरू करावते। हमरे साथ तीन संवाददाता जुड़ा हैं, पलकू राज, हड्डी और मेघा लाल, इनसे हम बात करत है। आप सब देखें का बतावत हैं बल्लम चौक के बारे में। बल्लमवा का औरतवे बिना भाग गए, बल्लमो सारा है पियऊ, खियऊ, ना ओका खाना दे, ना पैसा दे, ना लाली, ना पाउडर, ना लिपस्टिक। बतावा कैसे रहे उ, बतावा। भगवती गाड़ा बल्लमो बच गए बाटे। ई वजह से भाग गए? हाँ। बल्लम कहाँ है? बल्लम होइया यूं कहूँ बोला के आवत। भैया, तू का कहा चाहता है हड्डी? बल्लमवा अपने मेहररुआ कुछ खाना पानी कुछ ना देत रहा और वह जाके दरुअल रहा। दरुअल रहा है? हाँ। कहो भैया, पियत रहा हो? हाँ सर, कुछ ना देत रहा, एकदम दरुअल रहा, ठेका परा रहत रहा। शराब पियत रहा? हाँ। का भैया पलकू राज? 18 सीसी रोज पिए सारे। 18 सीसी? हाँ यार भैया। 18 सीसी कैसे पिए हूँ? ओके हम नमो बता सकी दरुइये। का वहा दारू? जाने मन। जाने मन दारू? हाँ। जेकरे ऊपर आपत्ति जतावत हा तू? नहीं। 150? 150 गिनती ना याद है, सही बताई। तो तू कैसे अपन न्यूज में बताबा, तो गिनती याद ना आया है तो? वो बल्लम सर पियाऊ का ये बाबा, पियाऊ। बल्लम तहा औरत भाग गया है, का कहा चाहता है? हम न्यूज चैनल से आए ही। ये बल्लम न्यूज वाले हैं। बल्लम का कहा चाहता है, औरत भाग गया है? हाँ भैया, ये सही न्यूज है भाई, 2 घंटा पहले ब्रेकिंग न्यूज। सही बात है, मेहरारू भाग गया है। समाचार बोलत है, का ढंग से बतावा। अच्छा, समाचार है, आप संवाददाता हैं? अरे, हम समाचार न भाई, हम रिपोर्टर ही। रिपोर्टर है? हाँ। हाँ, तो भैया, हम जुड़ चुका है बल्लम चौक के न्यूज चैनल पे। हाँ। अब आज हमार मेहरारू गया है भाग, बहुत टेंशन में है भैया। ई बतावा, ई महुआ बना? ई महुआ बना, जाना इतना। अच्छा, आप बोला। इतना सिंगार पटार, लाली लिपस्टिक, जाना जौने जौने होटले पे ओका हम घुमाए दीन। हाँ। क्यों, एह दुनिया मर्द ना आया जे घुमाए पइहैं। ओका सुने में आवत है, तू बलुआ घाट होटल में लइ जात रहा। बलुआ घाट होटल ना यार, हाँ। अच्छे अच्छे होटल फाइव स्टार में लइ जात रहे हम। सुने में आवत है कि 10-20 रुपये नाश्ता करावत रहा बस। नाही यार। हाँ। जाए के बाद जान ले, 1000-2000 के नीचे कौनो बात ना होत रही। हाँ। और का? और सुन रहा, गोला खिया चाट खवावत रहा। गोला खिया ना यार, एक से एक स्पेशल अहाँ की गोला खिया जा। का स्पेशल है? स्पेशल थाली जोन रहना, हमन खवावत रहा। फाइव स्टार में जात रहे, हुआँ खवावत रहे। तो काहे भाग? काहे हमका भाग? बतावा ना, कड़ी से कड़ी सजा दवाउब तोका हम। अरे बिल्कुल देवा, लेकिन हम हुआँ कैसे बताई? आजकल मेहरारू के भरोसा। बोले मावत है तो दारू पियत रहा। हाँ भैया, पलकू राज हमसे पूछा, हम बताती सर कितना बड़ा बेवड़वा, झूठ बोलबे तोका सर गोली मरवा देब। साहब पियाऊ का यहीं लग गया हमारा कि ढाबा है, 2-3 साल भवा खुले। कौन ढाबा है तोहार? हमार बाटे इलेक्ट्रॉनिक समराजन। का बनावत है पे? ओपे टिकिया बनाई थी, टिकिया, ऐसे वो ढाबा पे हम सुनी अवैध काम होता है, सुने में आया, हूँ हम रिपोर्ट एक दिन मारब। अरे कैसे ओपे तू मरबे? हम तोका पैसे से खरीद ले। कैसे खरीद लेबे? हमका पत्रकार हो खरीद ले। हाँ, बल्लम चौके न्यूज से, हाँ, आपको के खरीद पाए? तो तोहार घटना के हम संज्ञान में लेते हुए कि हम कार्रवाई करबो, अपन मेहरारू ले आवा, नहीं बहुत बुरा तुका झेले के पड़े। बिल्कुल भैया, आप सब कार्रवाई करें। भैया, जैसे आप सब देख सकते हैं, यहाँ बल्लम चौके एक औरत भाग गया है और इनके ऊपर कार्रवाई बहुत जल्द हो चलती है। तो वो आप सब बल्लम चौके न्यूज में जुड़ा रहा है। महुआ बन से आपके लाइव न्यूज दिखावत है। धन्यवाद, जय हिंद।